तोहऊ से ना एको मिनट रहि ना जा, जब कहि देई था कि फोन ओन मत करा करा, जानत है हम अपने दीदी के लगे बैठी रहे। हाँ, जानत है तू ना देखत है, लेकिन जब कहे है कि हम फोन करी तबे बात करा करा, नहीं तो तू फोन वोन मत करा करा। अरे बतावा, फोनवा काहे बदे करा है? अच्छा चला ठीक बा, कुछ टाइम बाद फोन करबा तब हम बताइब, अबहीं नाई। ठीक बा, ठीक बा। अउर रखत है, हमार दीदी बैठ के हमके जोहता, अउर नहीं आई के अबे मोबाइल छीन ले, देखे कैसे बतियावता। दीदी बैठ के ना हमके जोहता कि ई गई बा अपने सहेली से बतियाए के अउर आवत अबहीं। अउर वैसे भी आज हमके मजे का काम करे के बा। हाँ, काम काहे के कि हमार दीदी जात ना, हमार बजारे जाता। हाँ, बजारे जाता है अउर पता नाहीं का करे जात है, नहीं तो ना पता नहीं, पूछे हम कही, "दीदी तू कब अइबू?" यही से पूछ ले, जौने हम तोसी लगाई के फोन बतियावत रही, आपन काम करत रही। हाँ, वैसे तो हम तो ठीक ही ठाक है, तू कैसे है यार? फोन एही से नाई करी, जनते ही है, दीदी रहत लगे तो कैसे फोन करबई? सही में? कितने के मिला है? 4000 के? तू हमके इतना मानत है, हम तो जानते ही ना रहे। आज जाने है कि तू हमरे लिए 4000 के अंगूठी खरीद के रखे है यार। अच्छा सुना ना, बाद में फोन करा ना, नहीं तो दीदी अबहीं आई के यहाँ पकड़ ले के बतियावत है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, बाद में फोन करब ना। ठीक बा, I love you. I love you three. हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको दीवाना कहते हैं। और यहाँ का करत है तू आइके? यहाँ करे आए हैं। हम देखे जात रहे कि भैंसिया छाहे हव कि नाय। यहाँ तो देखत है, यहाँ आराम से बात होता है। 4000 के का रहा? का रहा 4000 के? का रहा का? अंगूठी रहा ना? कैसन अंगूठी? हाँ, हाँ, कैसन अंगूठी? अभी कहत है ना, यहाँ बा, एक बात कही। बोला। ई जौन बात हो ना, एके हम बात ही रहाई देबै, और ई जौन राज है, एके राज ही रहाई देब। लेकिन ओके बिना जौन हम कहब, उ करबू तबै, नहीं तो हम तोरे दीदी से तुरंत बताई। दीदी अगर पता पाई जाए, तब तो हमके भगाऊ दे और मरबऊ करे। का करी? अच्छा, बोला, बोला। ई कहा, कुल आदमी सारे कहाँ जात हन? अच्छा, ई हम कहत हई ना, लेकिन हाँ, जब हम्मे चाहे, मतलब, जब हम जौन चीज मांगब, तब तू हम्मे दे दू ना, ठीक है? देखा बुढ़ऊ, ऐसन चीज मांगा जौने हम दे सकी, ऐसन चीज जिन मांगा कि जौन हम दे न सकी, काहे कि हमरे लगे पैसा कौड़ी बा ना, हम कुछ खरीद के दे ना पाई। नहीं, नहीं, पैसा कौड़ी वाली बात ना है, इतना जान ल तू का कही जात है। अगर ई राज रखे के और तोहे खूब बतियावे के, खूब मिले के, तो हमसे तू दोस्ती कइले, मतलब तब न तोहरे, मतलब दीदी के पता करे, दोस्ती के मतलब ई कि हम ओके काहे के चुम्मा उम्मा दे देवा करत, तब ना बताई हम। तोहरे शरम नाई लागत? कौनो बात ना है। पतोहिया, ए पतोहिया। अरे बुढ़ऊ, अपन मुँह बंद कइला, बंद कइला अपन मुँह। ठीक बा, ठीक बा, जौन कहबा हम करब। हाँ, तब ठीक हो गई। तोहार दीदी जब चली जाए, तब हम तोहे बताइब ना। और ओकरे बाद का कही जात है, जा देखा भाई, तोहार दीदी हमें लागत अगोरत है, हम जात ही तब तक भाई चाहे कह लेत है। ओकरे बाद आज दोपहरिया में तैयार रहे। ई नदी के गाड़ा पता नहीं कहाँ से आई के देख लेस। आज त फंस गए, अब का करब? अउ एकर कहा अगर न करब, त ई जाए के दीदी से बताई दे। का करत है रे? बजारे जाए के हम्मन। आ गए, आ गए, आवत है, चली, चली। तुरंत आओ। का भा? करे? ई बताओ तो का करे लागी? हम केहू से नाहीं बतियावत रहे दीदी, कसम से बतावत ही, तोहार कसम खाए के कहते, केहू से नाहीं बतियावत रहे। तो हम का पूछबे करत ऐसे? हम का पूछत ऐसे तू बतियावत रही ना बतियावत रही? यही पूछे भी नहीं बुलाओ ना। हमें बजारे जाए के हो, लेट होता। त ई कथा भी त लइके खड़ी हऊ। दुआरे फेंके रहा तो कौनो चुरा ले 10 तो बज गए, हमके लगा हमें मारे बिना बोला। और हाँ, ते कहे हम केहू से ना बतियात रहे फोन में, तो एकर मतलब ते कौनो से बतियावत ही। दीदी, तोहार कसम खाए है, तब बतावा, एकर मतलब तब हमरे ऊपर विश्वास नाई बा, केहू से नाई बतियाइत हम, हमारे बात के विश्वास। ई बताओ, जब तक केहू से बतियाती नाई, तो कैसे तोरे अंदर डेर होइ गया तब? उ तू एके लइके खड़ी रहू ना, तो हम सोचे के जान झूठ पुरवा केहू आए के कहे होए, तो तू हमके मारे बिना बुलाओ, तू एक नाते हम डेराए के बोल और कुछ नाहीं होइ सकत? और कुछ नाहीं, मतलब कि हाँ, ई काम नाहीं करे, उ काम नाहीं करे, तो फोनो भी तो डेराए चाहत रहा? फोनो बिना देख ला, मोबाइल दे देती, अपने सहेली से बतियावत रहे हम। बताओ सहेली, तोर गटयुता काट देब हम। कहा थई जब सहेली से बतियावत रहे, हमरे बात पे विश्वास नाहीं बा तोहके? कौनो से ना बतियात रही? नाहीं, सही में दीदी, केहू से नाहीं बतियावत। का भा, का भा, का भा पतोहिया? कुछ ना है, वो ऐसे हमने बतियावत रहे अपने में। ना, नाही, फोन वाली बात रही का? नाही, ना बतियावत, ई एकदम केहू से ना बतियावत। हाँ, देखा, कहे ना हम केहू से ना हाँ, ही गा रही, का जनी के कर रिंकी चिंकी, का जनी का का बतियावत रही, ऐसे उ कौनो लागत सहेली वहेली रही का? उ हमार सहेली रिंकिया रही है। हाँ, तो कौनो फोन बतियेबो नहीं करो। और नहीं जानत हो ना, बस ये खाई ले, और उसे अरे नहीं, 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 नहीं। एके तू घर में रख दिया, हम जाती बजारे। हाँ, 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 ए पतोह, ई कहत रहे ना, जात हो ना, तनी ठंडा ले आओ ना, ठंडा। हाँ, कौनो बात नहीं, पैसा तो ले आए ना। पैसा दे बाद में, पेंशन आज निकालत तो पैसा ना हो हमरे, हमरे पैसा ना हो, दे ले, हम निकल जाए पाए। ठीक बा, जा तू, हम जाती रखे। देखू, आज हम तोहें बचाई दे, कैसे ना? बचाई दे। तू का बचाई दिया? हम खुद बचे हैं। आया है, बताओ था। तो बोलाई, ए, बचाई। नहीं, नहीं, नहीं। तू ही, हाँ, तू ही बचाया, तू ही बचाया, हाँ। आवत है कि तब वैसे कह दे, वैसे बुलावत रहे ना। हम देखा लिया रे पाप ठंडा के तभी बुलाए, बतावा। ओ ना, वह हम कहत रहे कि सोचे सरवा को पैसो हो जब हम ना हो, जा, अच्छा, जा, जा। बगैर देखे सुने जिन बोलावा कर, हाथ धरे सही हो जाए। देखो कैसे मारत है। अब समझे रहू, अब जवन कहे है, उ करे के होए तो है, ठीक है। ओकरे बाद का कही जाता, हे जा पहिले धई के आवा, एक धई के आवा जा। एके तो हम धई देब, लेकिन ई बताओ तू कि करे के का बा? पहिले धई के आवा, तू ना जानत हो, कहे रहे चुम्मा दे के। कहे रहे ना, हाँ, ना, बोला तो कौनो बात ना। जा धई, धई के आवत है। ई नदी गाड़ा बुढ़वा पता नहीं कहाँ से आए के सुन लेहे। अब उहे सुन के हमके ब्लैकमेल करता। अब हम करी त करी का? अगर एकर कहा करब ना, त ई जाए के दीदी से बताई दे, और ओकरे बाद अगर दीदी पता पाए त फिर हमार हाल। अब केकर फोन आवे लगा? फिर एकर फोन आवता। हेलो, का हौ? का लेवे बदे फोन करा है? एह बदे चिल्लात है कि तोहके कही था कि तू फोन मत करा करा, तू फोन मत करा करा, लेकिन तू अपने आदत से बाज नाहीं जाते है। ठीक बा, तू फोन करा है और हमरे दीदी के बुढ़वा आए के कुल पेड़े के पीछे से छुप के सुनत रहा है और पूरी बात सुन लेबा, 4000 रुपये वाली और जौन अंगूठिया लिया है वो वाली। अब वो हमके ब्लैकमेल करता। का करे का? कहा तू हमके चुम्मा दा, अगर चुम्मा ना देबू तो हम तोरे दीदी से बताई देब। क्या बैठी है रे? अच्छा चला रिंकी, बाद में फोन करबे ना, वो हमरे दीदी कौनो बात ना, बतियाल तू, उ जानत है, उ है तो है, बतियाल। ठीक बा नदी गाड़ू, फोन रखब, अब करा जिन फोन, बताई देत हई। हम तो कहा थे तू बतियावा ना, हम कहाँ मना करत हई तू, हैं? तू तो कहबे करा बतियावा, जौने तोहर तो सबूत इकट्ठा कइले लइ जा, हमरे दीदी के दिखाई दे। नहीं, देखाइबे ना करब, ना देबे करब। तू खाली हम रोज देहे जावा करा बस। कौ देहे जावा करही? उहे चुम्मा मतलब, और हम का करे, बताइबे करब। और चुम्मा से कुछ थोड़ी न होता, हाँ? अब बताइबे तब ना उहे करब। तो हमहू कहते चुम्मा से का होए, तो केथा बिना तो चुम्मा लेबा बुढ़ऊ। हाँ, सही कहते, तब बियाह करबू का तब, हाँ? शर्मा ना आवत तोहरे, कौनो तोसी हुआ बात हम बियाह करबे, बुढ़ाई गवा है या? मोबाइल जाते लेके आइब, हम लगाई दे पतोहिया के कुल, बताई देबे हम। कौनो बात ना, तू जिन दे, कुछ हम चला, अच्छा, ठीक बा, चुम्मा तक ठीक बा, हाय। हाँ, हाँ, ठीक है। लेकिन इतनी बेरी नहीं, हाँ। राती कहीं। नहीं, अब आए चला, एक काम करा, ये मड़ई में केहू आई जाए, वही चला वो पिछवारे। पिछवारे उछवारे कतौ न जा, पहिले हमार बात सुना। ई दिन बा, अगर बाई चांस जेहर से इतना देख ले, मनई आवत जात हैं, बोकड़ी सोकड़ी चरावत हैं, अगर केहू देख लेहेस त जाए के दीदी के बताई दे और तोहरा ऊपर चोरी छिनारा लग जाए, तब हमरे दीदी के जनते है कैसे मारत है, फिर लगे गिराए के या फिर बांध के मारे तोके। अच्छा, और चला, रात ठीक है। रहे त केहू न देखे। हाँ, ना? ठीक है तो। तब तोके आराम से चुम्मा दे के फट से भाग जावे। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन का कही जात, न तोहार बात हम बताइब, न तू हमार, ठीक है? बिल्कुल ना बताइब बुढ़ऊ, हम बिल्कुल ना बताइब। तू जा, खाली आराम से अब सूता। ठीक है, ठीक है, जा। ठीक है, हम जाते हैं। जा। आज राती, राती में ना? हाँ, रात यही बुढ़ऊ। हाँ, लगभग 6 बजे ना? हाँ, 7 बजे, 7 बजे। ठीक। जा नदी गाड़ू, आज रतियन तो तोहके हम बतइबे करब। आज देखा तोहार का हाल हम करी।